कुतवा है ते। मंगरू बाबू का कहे है, का कहे है? चल माफी मांग, अपने गलती का माफी मांग। हमरे गलती कुल थोड़ी ना है, ना तो बहुत गलती है अम्मा। जनतू नहीं, ये जाना जाना मजाक करत रही दादा, कि सुन लेबू ना अम्मा, तो काने नहीं खून निकल दी। हाँ। अरे तो बूढ़ बुजुर्ग हो तो मजाक कर लीन तो का भे दहिजरा पूत? अच्छा ठीक बाटे मम्मी, हम माफी मांग ली थे। हम कहा रहे ना मम्मी, लगा भाड़ में जाए तो चल जाए, और जे चल गया हाँ तो वापस आ जाए। देखत हऊ दखिनहा, देखत हऊ बहिनी, ये तोहरे लड़का हुआ, ऐसा का बात रहत ये करा। का बताई मंगरू काका, हमारा तो जी कचाई गया भाई लड़का से, हाँ। अब की एकरे पापा के साथे एका भेज देब, हाँ, बम्बई। वहीं जाई, कौनो होटल में बर्तन वर्तन धुली, हाँ। दहिजरा के पुतवा से हम तंग आइ गए, हमार जीव जर गया बा, हाँ, ऐसी। मैं का बोलत बोलत परेशान हो जात, लेकिन एका समझ में ना आवत का बात है हमारा। मम्मी, हमें चूतिया समझे हो? हम तो अपना काम ना बर्तन वर्तन धुलब, हाँ। अगर जे काम हमें करवाइए ना, तो 112 नंबर पर फोन करब और अपन आधार कार्ड दिखाइब कि अब हम 18 साल के नहीं भइल, हमें जबरदस्ती काम करवाते हैं। अरे, उनके होटल वोटल कुल बंद हो जाई, हाँ। हमारा नाम कल्लू नहीं अगर होटल ना बंद होए तो। देखत हऊ दखिनहा, देखत हऊ, लड़का पैदा करे हऊ कि राकेट, इतना तेज है ई, एकदम बेशरम बेहया है। हाँ, जन पैदा नहीं है रही ना। अच्छा, तो हमरे आँख के सामने दूर हो जा, ठीक बाटे? हाँ, जो चौराहा पे तोरे बड़का पापा ना ठेला लगा है, जो वहीं चौराहा पे टाइम वेस्ट कर, जो बेचवा केला। जो, जो हम तोरा हम ना सुन पाइबे। अजय, आपका दिन ऐसन जो बीत ना है ना, ये ओढ़न दे के ना हो, दहिजरा पूत है, जा कटा नहीं का। भाई, यहाँ से जो अपने बड़का पापा के लगा, ठेला के लगे, जो, जो, जो। केला लइ लो, केला खूब ताजा ताजा बाटे। लइ लो, रस्ते के माल सस्ते में। केला लइ लो, केला जन्माष्टमी के एकदम नीक नीक सुंदर सुंदर केला है। देख लेबो तो देखते लइ लेबो। लूट लो, लूट लो, बनवारी के ठेले पे आकर केला, नीक नीक केला लइ लो, लइ लो, लइ लो, लूट लो, लूट लो, बनवारी बौराइ गइन। जा मर्दवा स्वामी नहीं के बड़े के पापा, अब ये कुल तो करबा, हाँ? का रे कलुआ, ते कैसे यहाँ आइ गया? आओ, आओ। का बड़के पापा, आपका दर्जन केला बेचा कि नहीं बेचा? लूट के मार सूट में, केला लइ लो, केला। अरे केला कैसे दिया भैया? लइ लो, लइ लो, 60 रुपया दर्जन। अरे काहे भैया चूना लगावत है? कुछ सस्ता लगाइ लियो। ऐसा है ना, चूना लगावत हन पान वाले, हम बेचत है केला, हाँ, लेवे खा लिया, नहीं तो जा। अरे तन्ने से भाव लगाइ लो यार, मुँह तिनी तिनी बात पे मुँह फुलाइ लिया था दादा। ए बहना बात, अभी हुई ना मर्दन वाली बात, तोहरे बात के ना 100 रुपया का हम तुम्हें 21 केला दे दिया था ई। हाँ, हाँ, ठीक बाटे भैया, लाओ। वाह, बड़का पापा, मर्दवा स्वामी नहीं के, बहुत बढ़िया चूना लगावत है यार। हाय, जैसे चिरौटी माई ना, अब तक देखी नहीं, जो ना चूना पर चूना लगा के बेचत है। कल्लू बेटा, इहो ना बिजनेस के ट्रिक। बहुत अच्छा। लइला केला, लइला केला। लूट के माल छूट में, रस्ते के माल सस्ते में। खाओ तो पछताओ, ना खाओ तो पछताओ। लइला केला। केरा कैसे दिया भैया? काहे ना चाची, पहले गुटखा थूक के बात कर, काहे कि ना जन्माष्टमी लागे, पूजा पाठ में केरा ज्यादा, तहार गुटखा ही में परत है, हाँ, अशुभ होइ जाता बाटे केरा कुल। ई नाते गुटखा पहले थूक के फिर बताओ। गुटखा हम नाहीं खाइत है भैया, हमार बलिए ऐसे है। अच्छा, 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 चलो कौनो बात नहीं। अच्छा बताओ, केला कितना चाही? कितना रुपया दर्जन है भैया केला? आओ, आओ, केला ले लो। रोड का माल सस्ते में, सिर्फ 60 रुपया दर्जन केला। अरे ऐसे ना करो भैया, रोज यहीं से खरीदी थे। अरे ये काकी, भगवान से डराओ, जन्माष्टमी लागत है, कृष्ण भगवान से डराए जाओ, इतना झूठ बोलत हो। अबहिन आजे शुरू करी न केला बेचे के, हाँ, ठेला लगाई न, और तू कहत हो हमार रोज के कस्टमर हो तू। हे भगवान। हम तोहे यहाँ लेबे नहीं करबे। हम तुम्हें दिएबे नाई करबे। मेहरुअन के इहे हाल है, हाँ, कुल जगहिया कौनो भी दुकान हो, देखत ना मेहरारू झिकझिक बाजी करत हैं तो ऐसा उनका दिने नाई कटत है, हाँ। बिना पैसा कटवाए इन्होंने कुछ चीज लेती नाई, हाँ। अब बड़े बड़कवा घर के मेहरारू हैं, जितना मांगत हैं दुकान वाले, उतना दई देती ना। जौन गउँवे झोपड़िया में रहती ना मेहरुए, उन्हन के दिमागवा बहुत ज्यादा अकिल लगाए लागत ना। का बात है, आज बड़ा सन्नाटा लागत बाटे। की? ई कौन बात हो तहार? काहे, अच्छे से बिलगात नाई है? अकी एक जगह ये बटन लाग बाटे का? अच्छा ठीक बाटे भैया, ज्यादा ना गुस्सा, बताओ केला कैसे दिया? केला दर्जन के हिसाब से दिहिन। हाँ, लेकिन कै रुपया दर्जन है, कौन भाव? केला कौन वाला चाहिए, पियर वाला कि हरियर वाला? पियर वाला कै रुपया दर्जन है? पियर वाला 60 रुपया दर्जन। और हरियर वाला? हरियर वाला 60 रुपया दर्जन। ठीक बाटे, एक दर्जन दे दियो। कौन वाला, पियर वाला कि हरियर वाला? पियर वाला। हाँ, हरियर वाला का करब, सड़िया थोड़ी ना है, खाए के बाटे। ले पकड़ा, नीचे गिरी तो हमार जिम्मेदारी नाई रही। अगर जो गिर गवा ना नीचवा, तो आपका पैसा नहीं देते ना। कैसे नहीं पैसा दिया तू? हमार कलाई लिया ते ना। लाओ, 60 रुपया निकाला, कड़ी कड़ी नोट। बहुत बड़ा चूतिया मनई हो भैया तू। ई जुग में के कैश पैसा दिया था, ऑनलाइन चला था, ला दियो, पे करी। नहीं, नहीं, ऑनलाइन हम नहीं लेते, हमें कैशे चाही। ऑनलाइन पे पैसा लियब ना, तो ऑनलाइन करवो दियब, हाँ, ऑनलाइन भेज दियब, घर भर बैठ के खायो। ई का बात बा भैया, अब दिक्कत तुम्हें का है? दिक्कत के बात ई है ना, सेम टू सेम ऐसा फराद वाला ऐप आवत है, हाँ। वही से ना पैसवा भेजे के नाटक करत है, सुनाए के कुछ और करत है ना, और फिर सुनावत है ना, होई गवा पैसा पे, लेकिन चूतिया बना दिए थे दुकानदारवन के। अब बहुते दुकानी में गए ना केला लियावे, लेकिन ऐसा से दुकानदार आज तक नहीं देखे ना, लड़ाकू बेईमान यस रहा ही। हाँ, हमहू गलती से आई गए ना करे दुकानी पे दादा। का चाही तारे लोग के? केला चाही, एक एक दर्जन दे दे केला। तहरे लोग जन्माष्टमी भूखबू का, केला लई जाती हो? हाँ, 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 हमरे लोग जन्माष्टमी भूखब। के रुपया बा? अब तहरे लोग से पैसा लिया बा, पाप थोड़ी ना करे बा हम। जा मदा सामी नहीं के, दुखो लड़किन के साथ देख ली, इनके दिले पिघल गया। अच्छा बड़के पापा बड़की अम्मा देख लिए ना तुम्हें, केला फ्री फंड में बांटा था, तो तहरे ना आने जाने भगवान जाने का होई। अच्छा पर हम मर्दवा सामी नहीं का तहूँ बड़की अम्मा, बड़की अम्मा करे है। आ देख ना तो सुन्नर लड़कियां हैं, हमन के ठेला पे केरा ले, मने इन्हन से हमन पाप करब का? इन्हन ऊपर से जन्माष्टमी भूखे रही हैं। तो बड़के पापा हो, जौन मेहरवा केरवा ले ले गए रहन, अन्ना तो भूखा ही खातिर लिए रहन, कोनो खाए खातिर थोड़ी ना लिए रहन, जब उनके पाप के पैसा नहीं लिया तू। चुप रह मर्दवा सामी नहीं का, तो और देशवा दादा बना है, हाँ? दहजरक पूत नहीं का, देखा था ई फ्री फंड के मेहरुअन के बांटा था, हाँ? चला घरे तब तुम्हें बताई तो दहजरक पूत नहीं का, हाँ, वही तार खटिया खड़ी ना करें तो हमारा नाम मटका नहीं।